हेलो, हाँ, हमरे मनसेधू हमका नैहरे जाते हैं छोड़े, वहीं रास्ता में उनका मार देहा आज। हाँ, आज उनके खेला खतम कइ दे। ठीक है, रखा। तैयार होइए, चला नैहरवा छोड़े। इतना देर ले काव करत रहू तू? तैयार होए में समय नाहीं लगत का, बहुत बोलत हा। चला ठीक है, छोड़े आई। चला। ए! का भैया? कहाँ जात हा? जात रहे ससुरारी हम तो। रच के गाड़िए पर से उतरा भैया, काम रहा। कौन काम भैया हमसे? हम तोको चिन्हतउ नाहीं यार। भैया, तोसे कुछ काम रहा। उतरा, तू ही खड़ी रहा। उतरा भैया, चला। आवा। चला। का भा, काम होइ गयो उनकर? एकदम रानी, काम तमाम होइ गयो उनकर। अब हम्मे तोहे मिले में कौनो दिक्कत नाई बे। अब कौन दिक्कत होवे रानी, जौन दिक्कत रहा तो रास्ता सट गया। तब बतावा कहाँ चला जाए? जहाँ मन होए तहाँ लिया के चला। बैठे। छोटकी के अकेले आवत है, छोटकऊ कहाँ गए? दीदी, वो घर ना आए हन का? नाई, छोटकी वो 3 दिने से नाई आइन घरे। हम्मे वही दिने नैहरवा छोड़ के चला आए रहेन। तोरे लगे छोटकऊ फोन नाई केहे रहेन, हाँ? ओ केहे ना आए रहेन है, जब हम लगावत रहे मोबाइलिया उनके स्विच ऑफ बतावत रही। इहो तो फोन नाई लगाए रहेन, हम तो सोची ससुररिये में है तोरे सथवाई। दीदी, तू परेशान जिन हो, कतौ होइहैं ना, खुदे चला अइहैं। ठीक है, तै जा अंदर। हेलो, हाँ, कहाँ बाटा? हाँ, आवा, वहीं खेते के लगे हमसे मिले। हाँ, आवा। केथा बिना बोलाऊ है? हमरे मनसेधू के मार डाए है, चला अब हमसे बियाह करा। ई काव कहत हो तू? और का, तोसी बियाह करे बिदे त अपने मनसेधू के मरवाए है। हम तोसी बियाह ना करब। काहे ना करबा हमसे बियाह? और का, तू शादीशुदा हो है, हम शादीशुदा ना होई, हम कुंवारी लड़की शादी करब। तब काहे हमसे प्यार केहा? ते प्यार केहे रहे त का तोसे बियाह करब हम? अगर हमसे बियाह न करबा, हमका 5 लाख रुपये दा। केथक 5 लाख रुपये देई तोहई? जौन हमका धोखा देता है। ठीक बाटे, तू ही खड़ी रह, हम लेके आवत है 5 लाख रुपये। हाँ, जा जल्दी आवा। हाँ, 20 मिनट लागे, हम आवत ही है। ठीक है, जा। आइ गए। का करे इनका सबके लिया के आया है? 5 लाख रुपये बहुत ज्यादा होत है ना, यही बिना लिया के आई इनका सभी के। ठीक बा, जल्दी दे हम्मे, हम जाई। चला रानी हो, कोनो देत ही, आवा। चला। देखा, उन्हें पहुँचा दे उनके मनसेधू के लगे। हाँ। चला अब।